रुक, रुक, पकड़ा गया आखिर, हैं? इतनी देर से तो हेरत रहे तोका। अब तू बतावत रहो, हम का कथी चोरे ना देखे, हैं? हियाँ चोरी के मोबाइल खरीदत या, हैं? ए, चोरे हमका ना पता रहा। ए जेल जाइए, उनके साथे साथे तुहू जाबू जेल। अरे बुढ़ऊ, तू तो बहुत बरबराने। खर्चा होइ गए, होइ गए। अरे ऐसे कैसे होइ गए? कौनो सामान बनाओ तो ठीक रहन। गंवाए दू कहत गया, अब का नहीं सही कहत गया, झूठ बोल दिया। ई मेहरबानी बुढ़ाए जान, इन्हें यहाँ कहे चलावा धान के लगवाई, मैं नहीं सकन। कहत है दुलहिन। का भा? काटे पैसवा जौन कहे रहे, भेजन कि ना, पूछू कि ना फोनवा में? हाँ, कहे बाटेन बाबू के हम लगा दी नहीं पैसा, जइहे निकलवाए लेइहे। ठीक है फिर, अबहीं जाए निकलवा ली, निकल जाए। अरे सुबेरे सुबेरे कतौ हुआँ क दुकान खुली बाटे, ना बैंकिन खुले होए, ना दुकाने खुली होए, वही 12-1 बजे तक चला जाया। चला ठीक है, तब तक जाई मेड़वा दुरुस्त कइ आई ना। ठीक बा जा, और एक बात। का हो? धान लगावे में मनई कइले, हम धान लगावे ना जाब। का है का? वैसन का, हमार कमर पिरात बिया। अरे घर के सठवा सठवा रहबू ना तो तेज लगइहैं, ना तो सुबह उहे दिहाड़ी बनइहैं बस। हाँ, बेरन ओरन छीट देब, टाइम टाइम से जब हम देख लेब, मगर हम धान लगाउब ना, बताए देत ही, मनई गिन ल्या हा। बेरनिया हमइन छीट लेब, तू सठवा लगवाबू ना तो उन्हों तेज लगइहैं। आ, दिहाड़ी हमका देख बा, हमका दू जने के ठीक बा, तोका ना देख बाटे। तू आपन मनई कइले, बस हम लगाउब उगाउब ना जाब, बस बता देत ही, ना तब तू इन जाबो करबे। चला ठीक है, हमका का करे के है, पैसा तो है दू जने लागत है, हम तो दू आदमी और गिन लेब का। नाहीं, ज्यादा मनई ना गिनिया, बता दे, नहीं तो सुरती तमाकू में ता पैसो काट लेब हम। अरे तो का करी, ना लगवाई धनवा, हमका का धनवा ना लगवाई एक्का। खाओ फिर दोनों जने। का तू ना खाते का बाबू, हम इनका कहत बाटे? अरे हम खाए तो हमका पेंशन देत हैं सरकार, ठीक है ना? हाँ, अपन पेंशन, हाँ, ये सुनवइये रहे हम, हम पेंशनिया है, अपने पेंशनिया से निकलवा ले, है ना? अरे तो जौन सुरतिया सुपरिया लागत हमार, उ 2-3 हजार महीनो ना लाग जात। और जौन हमसे सबसे लेते, उ कहाँ जात है? अरे तो जौन बिटिया बहिन आवत ही, 100-50 उनहु के देवे पड़त ना। हाँ, तो बिटिया दामाद का हम ना दीत, हमहू तो दीत है। अरे हम सबेरे सबेरे मुँह न लड़ाओ, ठीक है? चले कुछ काम करी, सबेरे सबेरे झगड़ा करत गया। तू ना बुढ़ऊ बहुत गुण के बाटे, जितना पावत रहत ना उतना तोका कम भा रहत। ला दुलहिन पैसवा रख दे, सबेरवा जाब दहिया लावे ना तो दिहू आए। ठीक बा, कितना बा? 10,000 है। ठीक बा। हाँ, ओकरे बाद ईंट लगवाउ दे का आदमी के, बेरनी कुचरवाउ दे का, ठीक है ना? खर्चा जिन किहू। नहीं, हम उड़ा देब ना। हम बता देत ही। ना बाद में तुहिन से फिर लेब हम पैसा देब उनका सब। मनई उधार मिलते ना आजकल। ठीक बा। हाँ, ठीक है, सबेरे मांगब दिहू। गिन ली नहीं थी बुढ़वा ना, कम दई के ज्यादा बताए हमका। हे भौजी, हे भौजी, ये हमार सामान रख ला, और केहू पूछे त बताओ जिन, अबहीं आउब लइ जाए। ठीक। वहीं केहू आए रहन का? नहीं तो। अरे दौड़त रहन हुए। नहीं, ये केहू ना आया रहा। अरे टकला रहन का, मोट के रहन, हाड़ी तोन निकली रही से। अरे हम कभी आई ना रहन। कौन हम गए ना, कुछ पता ना बा? हाँ, जब आई ना रहन तो कौन दिशा बताई के मुन गए के मुन। भौजी लाओ हमारे सामान दे। का बा भैया, खोल के तो देखे तो दे। अरे भौजी का देखबू, मोबाइल ही आटे। मोबाइल है? हाँ, यह देखा, 60X। कहत ही? हाँ। हमारे मोबाइल ना बा, हम इनका मोबाइल ये दे दे। अरे अब तोहका कैसे दे दिए बे, खरीद के लेके आवत ही। अरे हम फ्री में ना मांगत, पैसे मांगत है, कितने खरीदे बाटा? अरे तो खरीदत रहे जान ला, बहुत डिस्काउंट, हमारे दोस्त के दुकान ही है ना। हाँ। हाँ, तो जैसे 30,000 का मोबाइल लिया, हाँ। तो हमका 10,000 में दे देती, सिर्फ बिल ना देते न बस। तो एक काम करा ना, तू हमका 10,000 के दे दे मोबाइल, अच्छा पूरे पूरे दाम मोक दे दे। चला ठीक है, लाओ भौजी ले ले फिर। ठीक बा, जाया जिन, खड़ा रहे। हाँ, हाँ, पैसा लेके और ना जाब। ठीक बा। No, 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 no. जल्दी लावा ना, देर होती है। रुक पहले, रुक। पकड़ा गया आखिर, हैं? इतनी देर से तो हेरत रहे तोका। अब तू बतावत रहो, हम का कथी चोरे ना देखे, हैं? हियाँ चोरी के मोबाइल खरीदतिया है। ए, चोर है, हमका ना पता रहा। ए जेल जइहैं, उनके साथे साथे तुहूँ जाबू जेल। साहब, छोड़ दे। हाँ, हाँ, हम कह दई, ई मोबाइल इनके आई, पैसवा हमार। पहले 5000 और निकाला, नहीं का होई तोका लई चलब जेल में बंद करे, बता देत ही। अरे भैया, जौन पैसवा रहा सब दे दी, ये 10,000 रुपये रखे रहे मोबाइल ले बिना, हमका पता ना रहा। हमका तनिको विश्वास ना आया, समझू कि नहीं? अरे साहब, हम झूठ ना बोलते, बात सही है। कबे? हाँ साहब। चोरी करबे, आए? नहीं साहब, चोरी ना करब अब। इतनी देर से हमका ये दौड़ावत, आप का होत ही? हम ना जानत है साहब, चोर है ने। साहब। हाँ, हम कहती 5000 रुपया दे दे, 5000 ला और एको रुपया ना बा, नूनो तेल भी ना बा। ज्यादा बोला ना। चल बे, चल तो तोका थाने में बताई थे। बुढ़ऊ के पैसा रहा, हमका देने रखे बिना, और मोबाइल के चक्कर में पैसो गंवा दिना, मोबाइलो ना मिले, पैसो चली गए, अब का होए? ओए औरत, ये का बताओ, बा? इधर दो आदमी भागते हुए आए क्या? हाँ, आए तो रहन है। कहाँ गए वो लोग? चोर थे वो। चोर ना रहन साहब रहन, ठीक बा, चोर बन के तू आए बाट्या। तुम्हारा दिमाग खराब है क्या? हमार दिमाग सही बा, दिमाग ता खराब बा। अरे, हम बोल रहे हैं, वो लोग क्या है, मोबाइल चोरी करके भागे हुए हैं। हाँ, तो साहब, एक मनई आए रहन, चोरी करे रहन, दूसर का साहब आए, मोबाइलियो ले गए, हमार 10,000 रुपयो ले गए, चोरो ले गए। ओहो, लूट लिए तुम्हें, लूट लिए। इसी तरह ना वो तीन चार जगह पे ऐसे कांड कर चुके हैं। वो जो दूसरा आदमी उसके साथ में था ना, वो जो है चोर है, पुलिस नहीं है। सही में साहब? हाँ, गई तुम। आप कहते साहब, हमार पैसे तो दवा दे, वो हमरे बुढ़ऊ रखे रहन खादी बिना। तो हम कहाँ से दिला दें भाई, वो तो लेके चले गए। तुम्हें कुछ पता होना चाहिए, पढ़ी लिखी हो कि अनपढ़ हो? अरे पढ़ी लिखी रहे, वो मोबाइल ये 30,000 के बतावत रहे ना, हमके 10,000 में दे बटन लाई ली। मोबाइल चोरी की है, छीन के भागे हैं। दिमाग खराब है तुम लोगों का। नाम बताओ अपना। चटकीला। चटकीला। कहते साहेब। क्या? अगर चोरवन पकड़ जाएंगे ना, पैसवा हमार दवा दे, वो हमरे बुढ़ऊ के है पैसवा। अब चाहे जिसका पैसा हो, जब पकड़ा जाएगा तब ना। किधर गए? इधर गए भाग के ही मुँह। हम तो कहत ही का? पैसा लवा आधा आधा बाँट ली जाए, और तू अलग भाग ले, हम अलग भाग ली, ना पुलिस पीछे पड़ी है, जनते हैं। बात सही कहता, लेकिन हम ऐसे न बाँटब। काहे का? सब ज्यादा मेहनत हमार लाग गया है। मेहनत हमार लाग गया है, बताओ था, तोहार का लाग, तू तो ये वो पहन ले जौन वर्दी पुरान बस। हाँ, एक्टिंग सही ना रही का हमार? अरे नंबर एक एक्टिंग रही यार, यही में तो साथे ली नहीं। हाँ, तो का बात है, हमन हमार 100-150 ज्यादा करा भाई। अरे लाई ले यार, तू 150 का, हाँ, 200 ले ले बस। 500 कह दे। अरे यार, एक बियर ज्यादा ले ले, और का बताओ तो भाई। हम पुलिस वाले ही नशेड़ी ना होइत, समझे कि नहीं? हम जानता है, पुलिस वाले हैं, हमारे साथ ना 50-50 पार्टनर है चोर में, बताओ था पुलिस वाले। जिन्हें जाना होगा बताओ। हमका 100 वाली दे, हाँ। ना है, यही वाली ले तू। एमन 200 के है। चला ठीक है। मोबाइलियो ले लेते ही मैं। मोबाइलिया का ले लेबे, फिर वही कतो फंसाए हुए मोबाइलिया ले लेबे। चला ठीक है, तू कौनी में जाबे आपकी? अरे अबे अगुआ भागा, एक वर्दी लेकिन चेंज कर ले, हाँ। अरे उतार देते ही, चला। हाँ, नहीं कौनो मिल जाए सही से पुलिस वाले ना आगे, तो फिर तोड़बो करिए। हाँ, तो तोड़ा ना जाबे, हम फंसा तो तुम फंसा देब ना। 3 मिनट कहते हैं कि आगे चल के कपड़ा चेंज करा। हाँ, जा। चेंज कर लेते। अड्डा पहुंचा फट से, चला। हमसे ज्यादा एक्टिंग नीक नहीं कर पाबे, हमका सिखावा ना करा, समझे कि ना? तू आपे देखा बस। चला। दुल्हन, हे दुल्हन। का बा बाबू? पैसवा लावा, दे दे हमसे 3000, दुई बोरी जाई डइया लेत आई। आ देबू का लखत गया खड़ी होई के? अरे बाबू, पेटीएम बंद के रख दीन ही, चबिये मिलत ना बा, हेरत है, हेरब तो दे देब बहिन। हम जानत है तोरे लगे पैसा देख लू ना, उ लालच लागे लाग हो, अब देबू ना, यही बिना हम तोका नदीत रखे। लेकिन हम जानत रहे सवेरे लेके आए दे दी, हमरे लगे जेब से गिर जाए कतौ। हाँ, तो हम गिर गए, ठीक बा? खर्चा ना कर लेन, कहा दे पेटी में रखे ही, चबिया मिले तो दे देब। हाँ, तो हेर ले चबिया ना, घरइन में तो है का, बहरे है का? कतो मूस वूस उठा लइ गए बाटे। अरे भगा, बतावा ले भैया, कब से चाबी मूस लइ जाए लाग, हैं? तू झूठ बोल दिया। हमका लागत है, हमका फोन घुमावे के पड़े, कह दे पैसा निकलवा के लाए, दिन रख ली, देती ना, ना डाई वही लावे, का डालब धाने में? जा बताए दे, जब ना बा का करी, कहा दे दे, जब ना सुबह रुस्ता का भाई मिल जाए, रतिये में हेरब। अरे तो डइया मिलती है, जाई न ले आवे। कब उधार मांग ले? हाँ भाई, ये काम के सीजन में उधार दे दिए क्यों? सबके भाई खर्चा बा, धान लागत है सबके। अरे लायक जाई दे, नहीं लाओ तलवा तोड़ दी, 20 रुपये के ताला फिर लगा लूँ। उ बताई ना बाबू। हाँ, का हो? चोर वाला आ रहा मोबाइल लेके, हम सोचे खरीद ली, फिर 5000 के सस्ती मिलत रही, 30,000 के मोबाइल 10,000 में मिलत रही, तो हम खरीद ली, मगर उ चोर रहा, लेके पैसो लेके मोबाइलियो लेके। अब का होए? अब दूसर मंगावा जाए, बताया जिन उनसे, तोसे बता देत ही बस। मंगा ले भाई, तू अपने बहाना से मंगावा ना, हम ना जाने, हमका चाहिए आज। अबे यार, तुरंते ना मिल रहे, भियान मंगाउब हम। तो कल मंगा लू ना, धान लाग ना पाए बिना डाई, बता देते हैं। ठीक बा, ना तो एकाध बोरू गेहूं ले जा, बेच डाला। बेच जाए, लबर लबर कराऊ है। तब तो देखो अब, 10,000 तोरे हाथे में, लबर लबर के ज्ञान थोड़ा, मेहरारू ज्ञात हुआ है ना। अरे बुढ़ऊ, तो बहुत बरबराने। खर्चा होई गे, होई गे। अरे ऐसे कैसे होई गे? कोनो सामान बनाओ तो ठीक रहन। गंवाए ढूक आत गया, अब का नहीं सही कहा दिया, झूठ बोल दिया। हाँ, हम मेहरारू कौन भरोसा? पैसा मंगा लू फोन करके फिर। चाहे जितना हमार तबीयत खराब रहे, मगर एक काम केहू न छुई के राजी रही है। एक हमार बुढ़वा बा, केतना कहे कि लावा तनी गोबर पानी कइ दी भैंसी का। दुल्हन हो, हथवा धो ली, चला खानो निकाल दे, खा ली। अरे खाना उना बनौना ना बा, ठीक बा? तो का करत गया सबेरवा से? खटिया लगाई के सोवत रहे और का करत रहे? अरे सोत रहू, खाना बनाए तो सोतू ना। तबीयत खराब बा, कुछ पता निसा बा कि नहीं? अपना ये गली वो गली रेंगे निकल जाबे, एकर ना सोचबे दुआरे मोहारी रही। रेंगे तई खेते में काम कई गावत ही बतावत या। हाँ, तो मो घरा बैठी ना रहे, ठीक बा? तारो तबीयत खराब रहत जब देखा तब। तो का चाहत बड़ा हम कला कई के लड़ी है का? कौन भरोसा? एक जने वो यहाँ ससुर मेहरा, जौन तू काबू है वो करिहे। हाँ, तू जा उनका समझावा, हमका चार बात जिन सुनावा, ठीक बा? खाना हमका चाहिए, भूख लाग गया, खेत में खट के आवत है। हाँ, तो खाना पे बने ना, काव दी खानवा? बतावा ले, 12 बजे में खाना ना बना है। तो का करी, सुबेरे से काम रहा, छत से चली गए दवाई लावे, दवाई लेके आए, खाए, और तनिक आराम भा तो उठी आई, गोबर पानी कैली भैंस गोरू के, तो खाना पीना बनाई। हाँ, सब सुबीत कैलू तो बनाऊ खाना, अपना खाए ले आऊ, रखे रहू फ्रिज में। ज्यादा ना बुढ़ऊ दिमाग ना खराब करा, बता देत ही। तू हमारा दिमाग खराब करा, ठीक है ना? भूख लागी, हमारा मूड सटिया गया, मैं बता देता ही। हाँ, तो हमारा मूड सटक जाए ना, तो फिर तो बुढ़ाई ना बैठा कह देता है, ये जान ले। कहाँ बाटे? हमका का पता कहाँ बाटे, जा हेरते ना। जा हेरते ना, रुका, वो मिलत बताए फिर ना भाई। इतनी देरी